काका। का बच्चा? तू यहाँ बैठ माछी मारत हो? अरे तब का करी? ए, सेंटर खुल गया, चलो गन्ना खरीदा जाए, भेली वाला बनी। भेली? हाँ। अरे हाँ, काम तो बड़ा बढ़िया बतायो बच्चा। चलो ना हो, गन्ना खरीदा जाए। हाँ। और तके ओका पेरा जाए मशीन से। हाँ। बाउठ के भेली बने। हाँ। और बेचा जाए। हाँ। और बढ़िया पैसा मिले। हाँ, चार पैसा मिली। हाँ, हाँ, चलो, चला जाए। चलो। कहो काका। हाँ। कम तो नाहीं देखात है? अरे कम तो कम वैसे ना होए के चाही। हाँ, कम तो नाहीं है वैसे, चाहे 10-20 किलो कम हुआ है। हाँ, हाँ। इतना तो चलता ही रहा। वो तो जौन है, एक्के हमार रहा था। हाँ, हाँ, अरे चलो, अब नंबर आ जाए, चाहत हो, यहाँ का अंजद हो तो हली बात। हाँ, नंबर तो आवे वाला है। अरे साढ़ू भाई। क्या हुआ? अरे यार, जय राम साढ़ू भाई। जय राम, जय राम। बैठ, बैठ, बैठ तो। ये अपने नातेदार के ट्रैक्टर हो। और साढ़ू भाई, का हाल है? बढ़िया है? हाँ, हाँ? हाँ। अरे तोर मौसिया हो रे, हमार साढ़ू हो। हम तोहार के साढ़ू हो भैया? अरे तू हमार ना चीन्हो भैया? हाँ, हाँ। अरे तकिया गोपालपुर में तोहार बियाह भा है। हाँ, हाँ, हाँ। और तो पहले हमार भा और बाद में तोहार भा, तू मौरिया हो। हाँ। और हाँ, हम होई कश्यप, तोरे नातेदरवे के मोहरवा पर हमार ससुररिया। मौसिया? अरे तो लड़का में हमार लड़का होए ना, तई मौसिया नाहीं लागे हो के? ए, तू अब नाहीं जानत हो। अरे मुखरिया से। हाँ, ये देखो चापे है। हाँ, बंदरे मुँह दोनों जन के। हाँ। तो ये साढ़ू भाई कहाँ? अरे आना गन्ना तौलवावे। गन्ना बेचे? हाँ। ए भैया, हमहू एक ठो बिजनेस खोले हैं। कौन बिजनेस? गुड़ का भेली बनाई थे। अच्छा, अच्छा। तो जैसे तू गन्ना बेचे लिहे जात हो, सेंटर पे दे जात हो। अरे जल्दी बतवाओ। अरे बतवाओ, नंबर आवे वाला है। तो हमहिन का सुनो, गन्नवा हमहिन का दीन करो, पैसा दीन करी, भेली गुड़ हमहिन बनाई, चार पैसा पाई। तो का? हाँ। ए भैया, हाँ? नगद देबै, नगद 10 रुपया फदिल्ला दिया। 10 रुपया फदिल्ला दिया, बोल। हाँ, अरे 50 दे देबै। कमलक दाम। हाँ। अरे वाह। तो है मंजूर? हाँ, हाँ, मंजूर। हे भैया, जानो नहीं, हाँ, बताओ। तू बहुत दिन के बाद मिले हो, तू हमार छोट साढ़ू हो, हमें ना खाए चाहिए तोहार। और या जरे जाओ और कहीं कुछ ले आओ, नाश्ता पानी, 500 का नोट ले आओ, देखो 500 होए, अब भाई निकलवाए हैं। और हमहू कैले, इनहू कैले, सब नाश्ता पानी कैले, जाओ, तुहू चला जाओ साथे। और हम, ए बच्चा, हमरे खत्ती ले आओ, लड़कवो खत्ती। मौसिया कौन हिसाब से हम इनका कुछ चाहिए हो? अरे, क्या हो? ये क्या होता है? भाई, सही चीन्हा ना, या 500 के नोटियो दे दीस, कहाथे जाओ नाश्ता पानी। अरे, हमार साढ़ू हो, यक्का गाँव हम ससुररिया है। ये क्या है? मने सही हाथ चीन्हा था। हाँ। अरे, हम तोर मौसिया हो। का, और का? अब जाओ, नाश्ता पानी लेके आओ फट से। जाओ, जाओ, तुहू साथे जाओ, का आओ, जाओ, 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 हम यही फिर चप्पल। हाँ, जाओ हो, साढ़ू भाई, हाँ, जाओ। जाइत है, जाइत है। जाओ, हम देखी थे देखो तो। रखा। अरे, बिल्कुल। जाइत है तो। पूरा जिम्मेदारी, जाओ। तो जाइत है। जाओ। बैठ, छकाक बैठ रे, कोई बैठे ना दिए। बैठ बस हम। अरे हम तय कर आई, पहले दाम तो तय कर आई, बैठो जाए ना। भैया सुनो हो। का भैया? सुना है गन्ना उन्ना खरीदत हो? के बतावा? अरे अब पूछी थे, बतावत का, गन्ना उन्ना खरीदत हो? खरीदी तो है ना, बताओ। तो गन्ना भाई खरीदत हो कि कुछ और खरीदत? और तोहरे पास का? जैसे ट्रैक्टर ट्राली हो तो वह खरीद सकत हो। Tractor trolley? हाँ, जैसे अर्जेंट काम लाग गा हो, पैसा कौड़ी खबरे जरूरत हो तो खरीद सकत हो। खरीद तो लेबे। हाँ। लेकिन हल्ला ना होए कहूँ। अरे हल्ला तो, तनको हल्ला ना होए। वह देखो, वह आपन जौन है लड़का बैठा है, वह ट्रैक्टर होए, वो वाला? वह गन्ना होए, वह ट्राली होए। देखे? अच्छा। हाँ? तो यस है, ले सकत हो। काहे ना ले सकित है? जौन कहो तौन भाव। भाव यह है कि गन्नवा है और ट्रैक्टरवा है और टरलिया है, 5 लाख दे दो। 5 लाख? अरे मने नवा ट्रैक्टरवा है, बिलाए जो अभी आज 4 महीना भा लाए। भैया हो, हाँ। लियो चाहे ना लियो, हाँ। 2.5 लाख रुपया दे पाई। अरे बहुत कम है, दाढ़ी में हाथ लगा। दूर रहो पहले। दूर होके बात करो। 2.5 लाख का है, 2.5 लाख से ऊपर ना देबा एको रुपया। ले लेकिन नगद लेब। ये बताओ, हाँ। चोरी के सामान? अरे राम राम, चोरी के ना हो तब तू ऐसे ट्रैक्टर बेचे ना होती हो। नाहीं समझो, खेत लेक है, रोडे, रोडे। कागज वागज प्लाट ले से। कागज वागज है? कागज वागज बदियम लाए देबै, रुपया काम है जरूरत, रुपया हम देव, कागजवा तो हम देबै करब, कहूँ दूर है घर। अब तू 5 लाख कहो है। हाँ। 4.5 पर डन। पक्का? पक्का। लाओ गिनो। गिनो। अब गिनो, लाओ, देव। अरे रुपये के बात ना करो। हाँ। हैं, लइके घूमी थे वैसे ना ठहरा रही थे। वाह। अरे वाह। ये कत्ता है? अब है जितना मांगो। तो हम गिनब घरे, अब हियाँ रस्ता में गिनब ना, कहूँ गिरा कट लाग गए, तो जब ये काट जाए, तो भर्ती हो चला जाए। तब निकरो, निकरो, यहू व्यवस्था हम करी कहूँ। तो अब तू संभारो, है नहीं? काल से एक टराली गन्ना एक्स्ट्रा लाई। हाँ। हाँ। अब भाग जाओ, भाग जाओ, काम होइगा। हाँ, आ जाओ, आ जाओ। आ जाओ। आइगा। रुको, रुको, यहू बताई दी कुछ। चाबी वाबी लाओ। अरे यार, तू लो तो पकड़े। चाबी वाबी लेत हो, या लेव चाबी गड़ाम। ये क्या हुआ है? ये हमार छोट लड़का हो, या लेव चाबी लेव पट्टा से। ये अरे वह छोटा ही लागत है, चाइनीज ट्रैक्टर हो, चाइनीज हो, जापानी माल। चल ले। चलो ठीक। यहाँ हुए। ट्रैक्टर तो बढ़िया है। साला। चाबियो लाग जाई। ठीक है, अब चलो, काल से एक टराली गन्ना एक्स्ट्रा लाई। हाँ, स्टार्ट तो होइगा। बढ़िया बताई रहा, नवई लागत है अभी। हैं? चलाए नाहीं पाई थे का? लाई चली हम। ले। उठाओ रे, उठाओ, उठाओ। भाग चल, भाग, भाग। भागो। भागो काका। आज तो मौज है। हाँ? ए भैया, तो 50 के पकौड़ी पैक करो, चाहे 100 के कह दो। अच्छा। हाँ। देखे हो? हाँ, हाँ। 50 के उनके, हाँ। 50 के आपन नाश्ता। हाँ। 400 बचा? हाँ, हाँ, 400 तो ऐसे बचा। मिल जावा के साढ़ू सढ़ुआइन कहे वाले तो। हाँ, तो। हाँ, पैक करो भैया। ये नहीं, ठंडाई जी, गर्म गर्म निकाले होई। हाँ, हाँ, चलो, चलो। पहली बार तो हमें कोई मौसिया कहा है। हाँ? हाँ, पहली बार तो कोई हमें मौसिया कहा। हाँ। हाँ। और अरे, साढ़ू। हाँ। हाँ। अरे। अरे? ट्रैक्टरवा कहाँ है? चाचा? हाँ? ट्रैक्टरवा कहाँ होइगा? अरे ट्रैक्टरवा यही ठीक है तो लेके आया है नहीं? है? नहीं पता है। वो बात सही कहा थो। कौन गाड़ी हो? सोनालिका होए। हाँ। और 485 आपन होए। तब कहाँ खड़ा किए हो रहा? ये तो खड़ा रहा। हट! कहाँ तो होशियार रहे, बहुत दलाल लागत है, बहुत मक्कार है, जौन है तो हर जगह जौन है तो रहत है, तो अपन ट्रैक्टरवा कहाँ छोड़ दियो, आए है दूसरे के देखा था। जनो मौसिया और साढ़ू कह के ठगी लेगा, जनो का? कहाँ खड़ा किए हो रहा? देखो, मारे मिटाए दिहो। भैया। चलो, चलो, यही हमहू कहा दबाई डालो। नाश्ता लिहा माई, यही कुल गत किहा है, नाश्ता लिहा है। वहाँ ट्रैक्टर हेरवाया है, वहाँ कहाँ है? यही ठौआ खड़ा रहा। यहाउ ना होई तो 485 यहाउ होई। हट! कौन मेर के जो है तो बताओ तो कहाँ थे? भैया? हाँ। अरे हमार ट्रैक्टरवा होय? हाँ, तो हाँ, ट्रैक्टर होय, हमार होय नहीं। हाँ? मैंने सिरियान है, वो सोटा मारा बब्बा है। भाग, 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 भाग। सोटा ना मारो भैया। अरे जी, हमहू का यहाँ चार डंडा खवाई, कहाँ है बताओ? यारो कहूँ, ई तो पावर ट्रक होय। कहाँ खड़े किहे रहा? तुहू तो रहे वही जगह। अरे तो हमहू रहन तब के कोई आवा रहा बातचीत तुमसे कि ना? मौसिया नहीं कही साहब? हाँ, मौसिया जी आए तो हर से मौसिया हो गया। और वो साढ़ू कहिस रहा। अब के जाने, अब ना पइहो तो अब बताई थे। हाँ, सब तो है मौसिये होइ जात है। मौसी तो कब हम नहीं देखा। मौसी के मुँह नाहीं देखे तो मौसिया बन गयो पट्ट में। यह बात है, चलो, चली हेरा। अरे वनहू हेरा था, हमहू हेरी था, यक्कहू ना होए, यह पावर ट्रक होए। ये गन्ना ही लदा। अरे, ये इतना पातर पातर हमार गन्ना नाहीं रहा। अरे, लइगा मनो गन्नवो लइगा, ट्रैक्टरो लइगा, ई सब सीख के कहत गन्ना हमार इतना इतना गरार गन्ना रहा। हैं? पता नहीं कहाँ हेरत खोजत है, देखी तो और हम, हैं? का कीन जाए? का बताए, का कीन जाए? नाश्ता तो जब भाड़ मत चूल हम जाए। कहाँ गए रहा? नाश्ता लावे। नाश्ता लावे गया रहा। कह दियो ना कि होशियार रहो। हैं? इसे यहाँ का लेके चले गए, पता नहीं कितने गन्ना और ट्रैक्टर और ट्राली हमार चला गा। और तू सब यहाँ का पकौड़ी आने गए, हम बहुत जबान के चुआ खाओ। तो मारत का है? हैं? बता दियो ना कि होशियार रहो। ये तो कोई पहली बार हम मौसिया सब देखते ऐसे तो देखो। अरे खुशी का मानन ना है। माने ना ही। कसका ये मेर कर होइगा? का कही तुहैं? मौसिया। मौसिया? साढ़ू। बस साढ़ू और सरवाइन कहीं मत बाहर। अरे मार। वो होइगा, हमार से लेके नुकसान करा देता। बाहर आके तो देखो। हाँ। ए, आगे करो भैया। यहाँ खाली होइगा। आगे करो। हाँ। चलो, ये नहीं गन्ना खरीदे, आगे लाओ, बेचे आगे। थे, और चलो, ये नहीं से पूछा जाए, और कहूँ उड़ जाए। का भैया? नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। अरे, बहुत दिक्कत मा हने साहब। का दिक्कत मा हो? बताओ, हमसे कहीं ना अरे बताओ, दोनों जने, अरे, सारा समय ना आई है। बताओ ना, हेर के कोनो मौसी मौसिया कह के सब लेके चला गया। का लइगा? ट्राली लइगा, गन्ना लइगा, ट्रैक्टरवा लइगा, सब लेके चला गया। तो हियाँ तो आपे केरे लगे तो आवत है। अरे तो दिन भर में अतना ट्राली ट्रैक्टर आवत जात ही, सबका हम देखी थे कि क्या होए। अरे नाही, हम कहा कि चलो उन्हों पूछ ले। आन जानकारी हो तो बताओ। या यहाँ एक ठो खाली खड़ा है। नहीं, नहीं, ऐसा होत है कि पाई जात है सीजन में तो उन्हों खरीद लेत हैं। के? कि अरे ठेकेदार लोग। पता ना बड़ा रो। मैं उल्टी दिया बब्बा। आगे जाओ तो पहले। दिमाग खराब करते हैं। काम नहीं करे दिया था अपन। भाग ससुरो। भाग चल, भाग चल, भाग। अरे, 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 फिर? अरे, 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 और तो चप्पलवा, पलवा सब करो। फिर से गद्दलम सुनाई दे, हम हटा रही है, हम जाओ। अरे, अरे, अरे। का बताई? सब चले। का हो? अरे, ट्रालियो चला गा, गन्नवो लइगा, ट्रैक्टरवो लइगा, भाग चलो न, और परनवो लइगा, होत भाग चलो हियाँ से। अब भाग आए, बताइए, सुहताए ले जो। अब सुहताए तो लियो, लेकिन कागज पत्र वह के जौन है तौन हेरो। सब इकट्ठा करबे, फोटो कॉपी इकट्ठा करबे। हाँ। अब तीन चार रोज पहले हेर लो। हेर लो। तब FIR दर्ज करा दो। FIR तब दर्ज करा दीन जाई। चलो, चली, चलो। हाँ, चलो। चलो, पहले पानी वानी कुछ पी। चलो। हट। 400 पायो, तब 14 लाख गवायो। और जौन है बड़की सढ़ुआइन बनत रही हो। नोच लिया हो, झोरा। होइगा तो होइगा गलती।